कपड़ा ले लो, कपड़ा। आपके गली में, आपके मोहल्ले में न्यू कपड़ा वाली आई है। ओल्ड फैशन का, न्यू फैशन का कपड़ा ले लो, कपड़ा। एक तो ये गौनम कौनो दहिजरन का नाती है, ये गाड़ी लेत है ना, यहाँ कपड़वा हमार। कुल पूरा गाँव घूम डाए, का जानी कौन फैशन के कपड़ा लीहे लागत इन्हन। एक तो कौनो देखाती ना यहाँ कि बोलाए के पूछी, ए गौनम कौन कपड़ा लेथिन, का पहिनथिन ये मुर्के सब मेहररुअन। चली एक बार देखी कौनो देखात तो ना है, देखाती हैं। हे वो एक मेहरारू बैठी, चलती वही से पूछब, चलती वही ठगब, वो अकेले बैठी बा, चलती वही से लूट। जात ही इनके आगे से जाब, अगर ये बोलइहैं तो ठीक है, न बोलही तो फिर जाके बैठ जाब, पानी ओनी मांगब, तई ठंडा वंढाब, तो ओकरे बाद फिर कपड़ा देब। आ देखी कौन कपड़ा ओनही सब में चलती पूछब, अकेले बैठी हैं, आज चलते इन्हन के लूटबो करबे। ऊपर से तई पेड़ छाहा रहे, बैठ जाइबा, नहीं बैठब ना चलती ओनही के लगे बैठब। चली देखी तो। आपके गली में, आपके मोहल्ले में कपड़ा वाली आई हैं, कपड़ा ले लो, कपड़ा ले लो। बोलाऊ का बहिनी? हाँ, बोलाए, का बेचत हिया? अरे, हम इहे बेचत ही कपड़ा, केहू लेते ही ना है हमार। इतना पूरा गाँव घूम रहे, तू सब का पहिनत हू? अरे, सब कपड़ा पहिनत है, और का पहिनत है? कौन कपड़ा पहिनत हू कि हमार केहू लेते ही ना आया, पूरा गाँव घूम डाए, और ऊपर से जेन देखत ऐसे, ऐसे मुड़ी टेढ़ करत है देख के। ए, तो तू मुँह बांधे आतंकवादी की तरह सजी यहाँ, तो केहू तोका बोलाए? आ दुपहरिया में निकरी आ, सब मनई अपने घरे दुआरे सोवत है, उ तो हम कहे पेड़े के नीचे तनी बैठी रहती, कहे तोका देखू गए। का करी, घाम लागत रहन, मुँह से बांध ले रहे हमके, का घमवा में दौड़ी? हम जानते ही घाम लागत अच्छा है। बहिनी, कपड़ा लेबू? का बेचत तनी है? पियास उआस लगी है, तो पानी नहीं पियो तू? पानी वानी, पानी सुखे पिया, वो हमके कुछ आए वाए नहीं। अरे तू सुखे दे दे बहुत, हमार मुँह झुराता है। चलो पहले कपड़ा देखा, रहाई दे, तोका दिक्कत होता है, ले देखा, लोअर हटे। ए भैया, हाँ, आवत ही, आवत ही। देखता बहिन, मार दिखाता, यहाँ सब बोलावे लागे ना। अरे हाँ, वही तो देखते मन से पहचान गए नहीं, हम बैठा ही के है ओन बोलावत ही, हाँ, अच्छा ठीक है, आवत ही, आवत ही। देखता बोलावे लागे सब, अब हमका जाए एक काम कर, आज जा तू नहीं सबको दे तू पहले। नहीं तो तू देख ले का लेबू ना ले, इहो ले ले, पेटीकोट आटे। अच्छा, कितने के है? दुनो लेबू तो 500-500 के पड़े। 500-500 के? हाँ। तू अपन कपड़ा उपड़ा रख ले। ये इतना 500-500 रुपए की या दू दू, ढाई ढाई सौ साड़ी ओड़ी देख ले, या देखा साड़ी ओड़ी देख ले, कुर्ती देख ले। नाही, जौन तू दमवा बतावती है। तोरे सुथनी से तो नीके ही है। तो तू रहाई दे, ई 1000 रुपये के देती है, बतावा, 500-500 रुपये के देती। पता नहीं बोनी बट्टा भय है कि नहीं, सुबह निकली यहाँ घामे में, बोलाए लेन तो ज्यादा बोलू जिन, बता देते, बोनी बट्टा के नाम जिन लूहू, बढ़िया है। तोरे हियाँ बैठ गए तो तू कचे कचे एक गिलास पानी न पियाऊ, ये तोहरे उछिन्न होई गया बाटे। आवत ही भैया, आवत ही। बड़ी नीक, बड़ा नीक नीक कपड़ा ली है, बताओ, हम 1000 रुपया के दे दिए हैं। बोलाऊ का बहिनी? बोलाए तो का बेचत है? या ये लेहे बाटे लोअर टी शर्ट आटे। और ई पेटीकोट आटे, ये हम साड़ी ओड़ी लेहे, कुर्ती उर्ती। कितने के देत यह लोअर टी शर्ट ये? दुन्नो लेबू 1000 के पड़े। एक ना चाही हमका, का करब, लोअर टी शर्ट, उहे देखाओ, साड़ी ओड़ी। चुप रहा तू बहिनी, हुआँ अगवा 5000 के लेत रहे ने, हम कहे नाही, बहन बुलावती हैं, ले आई तो हाँ। मारू माँ घाटा लगवाई दू तू। अरे तो 5000 के देत रही तो लावा देखाओ, जाओ, नहीं देहे आए हो तू। अच्छा ला तो कई सड़िए जान ला, केहू के देहे ना, हम कहे नहीं देब, एन हमार लेत हिन हर बार, ए बरे हम कहे तुहिन लेबू, ले तुहिन लई ला, तोहरे में बरे बचाए यही। नाही, वही सब लई लेत रहेन, त एका त लुकवाई देहे ही अंदरवा। हाँ। कितने के है ई? ई है तोहका पड़े 1000 का। 1000 का। 1500 के दे, ले ले। एक दाँ कहतिया 1000 के, एक दाँ कहतिया 1500 का, ई कौनो बेचे निकरिया कि लूटे निकरिया? लूटे ना निकरिए, मुँहना से निकल गयो, 1500 के 1000 कह दे, झूठ है। हाँ। ठीक है, लावा दे पैसवा। लावा दे। हाँ, न ले पैसवा। लावा, रख ली पैसवा। अब ठीक है, जात ही हम। हुआँ कानी के बोलत, "आवत ही भैया, आवत ही।" अरे जा, जिन कहूँ आवत ही। अरे बैठा, पानी वानी पियो, जा तो जा। रहाई दे, जिन के लगे बैठी रहे, पानी भरे मर गए, यदि कौन नलका वलका देखे, वही पी ले। कपड़ा ले लो, कपड़ा। साड़ी देहे यहाँ। अरे, ई तो फटी आ सड़िया, देखत आ का जनी कहाँ दई के चली गए रे, हमका लूट लई गए। रह जा तनका वहीं मेरे जाई जी, देखी कहाँ यहाँ ये फटही साड़ी हमका दई के गए।